गाइस, मेरी सेटिंग मुझे छोड़ के चली गई है, इस वीडियो को लाइक करो। हेलो गाइस, आज मुझे बहुत तेज भूख लगी है, इस वीडियो को शेयर करो। हमारे वीडियो में सपोर्ट और प्यार बनाए रहिए, हमारे वीडियो में से ओ भाई साहब, और हमारे ओ भाई साहब, अबे जंगली सुअर, कैसन गाँव है यार तोहार? हियाँ ना साइकिल के दुकान देखात, ना पंचर दुकान, कैसन गाँव है यार ई? ए बे सुन, हमरे गाँव के बारे में कुछ ना बोले। तोर साइकिल पंचर भई है ना? हम तोर साइकिल बनवाउब, चल हट, दे हमका। ले का पकड़, हम आवत है। बनवा के लिया, कितना टाइम लगे भैया? 5 मिनट तक रुका, 5 मिनट में हम यहीं आवत है। ठीक बा, ठीक। क्यों टूट गया? यार साला 5 मिनट चक्कर 50 मिनट हो गया, अभी तक नहीं आया। का यार, तोका देखत है इधर उधर, का मकर मकर लखत है यार? यार भैया, हमार साइकिल पंचर होइ गई रही, एक जने भाई मिलेन है, कहा रुका रहा, 5 मिनट बनवाए के आवत है, 5 मिनट चक्कर 50 मिनट होइ गया, अबे तक अउबे नहीं भैन। के गवा भैया? अरे जौन वीडियो ना बना, जौन ब्लॉगिंग करत रहा ना, हाँ, हाँ। वो लइ गवा था। का लइ गवा भैया? साइकिलिया था, वो रोज का आदत है। हमार बाबू आज हमका बहुत चपिहीं, आज हम चापा जा अरे टेंशन ना, हम है यार, अब यहाँ पूरा गाँव चप्पा चप्पा जानी थे। हाँ। हाँ, मोबाइल बा तोरे पास? हाँ, मोबाइल बा। हाँ, लियाओ ते फोन लगाई। यार, हमार मोबाइलियो लइके भगवइया हा का? तोका साइकिल चाही है? हाँ, साइकिल चाही। हाँ, तो मोबाइल दे। आज हमार बाबू चप्पा करिहीं। तो बाबरे बाबू टेंशन ना ले, हम साइकिल हम देब यार, टेंशन ना ले। जिन्ना बाबू हमार अभी कहीं चाप ऐसे उठाई दे। टेंशन ना, हम है ना, हमें पर भरोसा बढ़िया है। भरोसा बा भाई। हाँ। लेकिन भैया हम तोका जनबो ना करे, कैसे भरोसा कैली? तब ले मोबाइल, हम जाते। ना भैया, लगा, लगावा यार, लगावा। नेटवर्क नहीं आवत है। यार भैया, कहाँ भागा जाता है? अरे नेटवर्क नहीं आवता, देख के खूंटी नहीं पड़ा था साला जगह नेटवर्क। बात करे ना, कहाँ जाता है? मोबाइल चाही ना है। मोबाइल। नेटवर्क नहीं देते हैं यार। यार भैया, ये हुआ कहाँ भागा जाता है? नेटवर्क नहीं आवत है, तहीं से बात करे ना, कहाँ भागा जाता है? साइकिल चाहे ना, हम तोका साइकिल लिया के देते यार, तहीं नेटवर्क को पकड़ा, हम फोन लगा बतिया ली ना पुलिस वाले से। पुलिस वाले से बात करबे? हाँ, हमारा बहुत लंबी पकड़ है यार, टेंशन ना, साइकिल लगावा, लगावा, लगावा। जाए। यार भैया, ए, भाई आवा यार, कहाँ भागा जाता है? ले पकड़ तो साइकिल क्यों ना मिले? ना भैया, लगाओ, अच्छा लगाओ, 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 हम खड़ा है। हाँ, खड़ा रहो। अरे बाप रे, ये कुछ साइकिल बची, साइकिल चुराए लेकिन मोबाइल यार, ई कवन गाँव है? ई गाँव बहुत बेकार है यार। आज हम साइकिल चाप देहे हई, ते मोबाइल चाप। ये एक जुगाड़ होइ गया। अरे जुगाड़ तो होइ गया, वहीं चलाए का ले ले जाए पैसा। साइकिलिया में स्टैंडो ना है, इसे गिराई दे। बाप रे! ये क्या है? पीछे देखो, पीछे। पुलिस वाला। कस बे, साइकिल ते कहाँ रखे? मजाक ना करबे, देख, साइकिल हम सोचे थे अकेले मार लेने, मजाक ना करब। उ थप्पा मारब साले, हमार मोबाइल कहाँ गई बे? मोबाइल वोबाइल हम ना जानत, हमार साइकिल तैरी हमका दे बस, हम कुछ ना जाने। अबे बेईमानी कइ लगे थे हमारे साथ, चुप मनाई लगा, चुराए लगे। तोर मोबाइल तो तोरे जेब में बा। बे जोन चुराए रहे उ कहाँ गए? ये तो हमारा है। तब मार देहन कौनो साइकिल। जा साइकिलो गए, मोबाइलो गए। साइकिल। हमें लोग के साथ में चुराए लगे। अब ये जुगाड़ो जोन रहा, वो चला गवा। ते का करी अब ओका? का करबा का? इतना मेहनत से ले चुराए रहे, चला गवा, चल जोन होई के, चल छोड़ा जाए दे। ठीक बे, चल। चल। मगर बे, हम मेहनत अपने दम पे लिया रहे, अपने पैसा की। का घंटा मेहनत दम पे लिया है? चूतिया बना के क्या रहा? चला, चल, होई गया, होई गया। अगले दाईं से और सतर्क रहा ना। हाँ, अच्छा। हेलो दोस्तों, यह कॉमेडी वीडियो आप लोगों को सिर्फ मनोरंजन के लिए बनाया गया था और दोस्तों, इसमें कोई चोरी वोरी नहीं हुआ था, किसी जाति और धर्म को ठेस पहुंचाने के लिए ये वीडियो नहीं बनाया गया है, आप लोगों के सिर्फ मनोरंजन के लिए बनाया गया है। ऐसे ही कॉमेडी वीडियो मजेदार देखने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब करो, वीडियो को लाइक करो। मिलते हैं नेक्स्ट वीडियो में। जय हिंद, जय भारत।